जनी कहाँ एक जने चला गहन है, इनाई का आई, मेहरारू भूखी बा, चली फरहार ओरहार लई आई। पता नहीं कहाँ गायब रहत हन, दिन भर से भूखान है। अरे मोरे माई रे, कितना सरवा गेहूं काटत काटत हालत खराब हो गई बा। तू दिन रात केला बैठ के खा। भूखी है, नाव को भूखी भाई है। केला दिन और रात हुरत आहिन, भूखी है। कहत ही। का हौ? अहि जा, 5 किलो सेंगदाना ले आवा। अबे 10 किलो सेंगदाना और 1 कुंटल आलू लिया रे, का भाई? अरे तो सब जने खात नाई हन, चुक गवा। भूखी है हम, बने तो कहीं आई, "दू ठे देतू, दू ठे देतू," कहीं सब लेके चली जइहीं। कैसे मानी तू भूखी हो? जब देखा तब केला, सेब। अब बताओ, 10 किलो सिंगदाना तू चुकई ना हो, 1 कुंटल आलू आए रहे, मिला 50 किलो चुक गई होए। अरे त अकेले हमइन खात ही? काहे नाई खात ही? तहर माई ओई नाई खात ही? माई ओई भूखी है न मार? भूखी नाई है, तबो दे देत ना खात हिन। वही बिना तो अब अकेले ही खाबे त कहीं अकेले ही खात हिन। अब हम नाई निकलत त दे दे थोड़ को नहु से के। और तू इतना कौरबू पेट भर खाबू। नाव को भूखी है, वो आलू और सेब केला खाए बिना भूखी है। 2-3 दिन और बा, 5 किलो लियावा, उतने में होई जाए। आइब, आइब ने। और केला ले एक बचारा वो छोड़ लिए खाए लगे। माने केला ले आई 1 दर्जन तो है यार। और का? अबे 12 दर्जन केला नवरात्र शुरू भा तबे लेके आए हैं। तू कितना केला खात हऊ? एक दिन हम 1 दर्जन खाई थे। एक दिन में 1 दर्जन खाई थे? और का? और सब जने दू दू ठे ले लेते हैं, चुक जात है। तै गौवा भर पूछ जाओ, केहू एक दिन में 1 दर्जन केला खात है? जिन खात होई केहू, हमें भाई खात तो। जे 9 दिन भूखा रहे तो रोज लड़कन के ना बांटत, एक दिन बांट दे तो बांट दे, अपने खात है। 3 किलो चीनी चुक गए, तू चाय बना के पीने आवत हो। 12 दर्जन केला, 10 किलो सिंगदाना। एक काम करा, लइयावा दाल भात खाई ले ही रहे दे भूखी होई के। ई सही कहू, बल्कि दाल ये भतिये खाबू ठीक रहबू। तू कहू हम भूखा रह, भगवान मनाई, मनौती मनाई, मनौती मनावत हऊ, रोज खाए के पेट भरे हो, हमें लागत उतना हम ना खात हो। तो भूखी है तो हईन बिदा ना। हमें बिना का हऊ, अपना बिना हऊ कि गेहूं काटन जाए के परे, सीजन चलत जहीं दरे रही। नाही, यही बिना है कि जौने तू बुत रहा करे, एकदम बक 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 ना करे करे, मेहरारू से लड़त है। बुत रहा। जा आलू कौर के लियावा। आलू ना, आग कौर के लिया, बे हवा कट के आवत है, खाना निकाल के दे, खाई। हला, खाबू? हाँ, खाबू, झूठवा खाई भी ना, कितना चोखा बा, खा ले तू, कह तू चलत है, तू हमरे थे या। हमरे तोरे में का बांटा, तब ऐसे कह तू। और का? और का? तू अगली रात भूखे दिन रहू। तनी बतावा हमें कि वैसे भूखा रहत भैया, पेट कितना नाम के तहार बहिन बुढ़ऊ आलू खाए बिना भूखी बा। हाँ, बिंदुआ टेपरी। बिंदुआ टेपरी। तोहरा ही देखी देखा भूखी बा कि भौजी ऐसे रहे। सब जने आलू खाए बिदा भूखा हन। तो हेलो गाइस, जैसे कि आप सबको पता है कि आईपीएल का सीजन शुरू हो चुका है, तो आज मैं आई हूँ आप सभी को मोस्ट बैग के बारे में बताने के लिए, जिसके ब्रांड एम्बेसडर हैं one and only Brendon McCullum, former cricketer of New Zealand। Most bag पे आप फ्री में आईपीएल देख सकते हैं और मैच के दौरान अपनी प्रेडिक्शन भी लगा सकते हैं और जीत सकते हैं बहुत सारा कैश। और अगर आपको भी फैंटेसी स्पोर्ट्स खेलना पसंद है तो आप यहाँ अपने मनपसंद स्पोर्ट्स में अपनी favourite team and players select करके प्रेडिक्शन कर सकते हैं। मोस्ट बेट देता है आपको 24/7 कस्टमर सपोर्ट और अपने पैसे इंस्टेंट विड्रॉ कर सकते हैं पेटीएम, फोन पे, गूगल पे, यूपीआई और किसी अन्य पेमेंट मेथड से। और हाँ, फ्री में रजिस्टर करें और पाए 25,000 रुपए का बोनस मेरा प्रोमो कोड इंडिया 2022 यूज करके। तो जाइए, अभी गेम खेलना शुरू करिए, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिया गया है। तू और सिंगदाना, आलू, सेब, केला खाए बिना भूखी हम तो पूजबो करी थे देवता दिन भर। बड़ा देवता तू पूजी ना तो तहार देवता तोहे देवता बनाई दे। ऐसे छुआए के खाए ना आवत हऊ। केला ले जात हऊ, माई जी तनी दूध केलवा चढ़ा दी, दोपहर में केला चढ़ावत हऊ माई जी तू। ई कौन बात है? चढ़ाई चढ़ाई खाई तो चढ़ाई ना तो बचबन कराई। चढ़ाई देब, सब सोचे देवी खाई, बाद में हम खाई ले जाइत है। देवी खाई, खा ले जाइत है। बतावा, कबहूँ तू तीन लोटा चाय पिए रहू? चाहिए भुखिया मार देत है ना, यही के नाते चाय पीत है। तबे लागत तू इतना सेबवा केलवा तोसी खवात भुखिया मार देत है त। तू सबेरव चाय पियत हऊ एक लोटा, संझव की दोपहरव। आ हबे तहार सेब धरा बेखे। एक खे धरा बा। एक खे? बप्पा रे, तो 3 किलो आई रहा त उही में सब जने खाएन हनाए। एक एक सब जने लोग ले ही कट चढ़बे के रहत है। तोहे हर के एक एक लोग आवे के ना, एक एक बताए देबू, खा छह ठे चुकी गया, अपने सात ठे अकेले खाए ना आवत हो। तू हमें देख के जरा जिन हलला सामान लिए आवा। 5 किलो शेंगदाना ले आया, हाँ। आधा पाव ले आया सेंधा नमक, आधा पाव सेंधा नमक। इतना इतना कौरात है, जनाउक चाहे। तो थोड़ा ही कौरा ना। रिफाइंड ऑयल 2 लीटर ले लिहे, 3 दिन बा बीत जाए। 3 लीटर, 2 लीटर जिन लिहे, 5 ले लिहे डायरेक्ट। काहे कि पूड़ी उड़ी कन्या खियाई जाए ना उठी, त जौने कुल होई जाए हमें। कन्या खियाई जाए कि तू खाबू? न उठे देवी खियाई जइहीं छोहरी। सुना भाई, और त 3 दर्जन केला ले लिहे, 2 किलो सेब ले लिहे, और मुनक्का ले लिहे, छोहाड़ा ले लिहे, काजू 1 पाव, 1 पाव बादाम ले लिहे। हम देखा पहुँचब ना, संझा के गेहूँ दावे के बा, जाए के अपन बाजार तू कई आवा, वहीं पैसा बा, वहीं 400 रुपया हवा, अलमरिया धरी बा। 400 में त खाली सेंगदनवा ही आ जाए। त हमरे वही बा, जा अपन जौन करे के होई कई ले, जौन खरीदे के होई खरीद ले। त कहत रहन तबे भूखी न रहब तोहसे काटे न। त कह रहि जा, हमरे हियाँ माई मार रहत रहिन, ए रहत रहिन, माई रहिन, पही बुढ़ाई गई हैं, रहि जा। अब भूखी है, खियाऊ नाई पावत है। त खाए बिना मनई भूखी रहि जा, त भूखी नाम कथा बिना धइबा, भूखा रह, पानी ले आवा, दाल भात खाई तोड़ी ओहर चली। खाई बिना भूखी रहू, हुर ले है 4 दिन आप कुल। अब 2 दिन और रहा चाहे जैसे, अब भूखा ले आवा सामान तब। अब मन से भूखा रहा, रोज खाए खाए जिन करा करा रानी। चल न, दूध वाले मंगाए लो, हम काजू बादाम कूट के ना के पी के सोई जाब। तू दलिए भतवा खाई ले से बढ़िया, काजू बादाम पीस के खाई ना आई। देवी देख ल, भड़क जइहीं देवी। अरे अब सामान न लियो बना भा, हमरे अंदर देवी आई जइहीं। अच्छा ठीक बा, हम संझा के सामान ले आइब ना। हाँ, कुल ले आया, ला, लिस्ट। तोहार देवी नवरात्र उतरे उतारी तोहार देवी। हाँ, ला। ऐसे जिन बोला, देवी आई जइहीं तब हाँ तोहे देबा नहीं देही। जान ला। चला अच्छा, जा अपन सेब फेब खा तू। अबे कुछ खाए ना होबा। केला खात रहे, छोड़ लिहे, का खाई जाए। चाय पी ले एक लोटा, छोड़ हटा। इनके का कही जाए भैया, हमरे कुछ समझ में ना आवता। देखा देवी भड़कत हइन। का गिरा? कुछ गिरा भड़भड़ाई के। जा जल्दी सामान लियो, नहीं देवी भड़क जइहीं। तू हमें ऐसे कही कही ना, एका कढ़ैया खात हऊ दोनों तीनों बेला। गेहूं काटे के बाद चोरी चोरी हमरा चिक कौर के खाए लेवा करब। हाँ। हाँ, जौन सब जनी घेर लेथी, नहीं देतू भौजी, देतू रच के, सबके देब ना हम। इतना ना बात सबके सादे बांट देथू कि जैसे भूखी हऊ, अपने मसाला मिले खाथू काल कराही में देखे। मसाला ना आए, अगबई से दनवा, जवन दनवा रहत है ना, उ हम बटोरी था और अगबई अलुआ नहीं सक दे। और जौन मसलवा डाले रहू, सब्जी मसाला डाल कौर खात हऊ आलू एस जैसे सलोनी खात हऊ। भूखी ना हमार नाई रहा, उ दूसरे बिना कौरे रहे। दूसरे बिना सादा देहे रहू, जैसे मनई भूखा रहे। लड़ू जिन हमसे जंतु ना आए। जा सामान लियावा, देवी आवत हईन अब। 3-3 किलो चीनी चाय पीने आवत हईन, भूखी चुकी जाता। भूखी है। बोलाई देवी के। हला ला, जात ही। जा, इहिम समनिये लिखे ही, लेके जा। मनई गेहूं सेहूं काट के आए त बवाल करही भाई, सामान लियावा, ई लियावा। जल्दी से लेके आवा, जा। तू और तोहार देवी भैया। ऐसे भूखा ही न रहे कबहूँ, खाए खोई के। या, हुआं से लाग जा लोटा। माई नहीं के। आई बर्तनवा माज ना या। बर्तनवा ना, आग माजी दे। चला भले चला गयन। इतना भूख लाग बा, रची केला का खात रहे, उहो छोड़ लेहन। अच्छा बा, नहीं बुड़बक बनाए दे, अब गयन लइके ही छानब। नवरात्र 9 दिन में हमें लागत हम और मोटाए जाबे। इतना सुख करत है, दिन भर सोवत है, सब काम करत हन, देवी ही ना हमार पूजा होता। ना जानता हन देवी के अंदर भूत सवार बा। खाइन बिना त हम भूखी है। 1 दर्जन केला खाई ना, बताया ना केहू के।